चुप रहते यार बाबू, कब मार काटे उटे के बात करत रहत है? कोनो मुर्गा और बकरा होइ गया है का, काट लियो गया? चुप रह बे चंटुआ, हमरे बिटिया कुछ कही है तो उनका काट। हम कहीं बुलउबे। बलावा, अगर बुढ़ऊ सरऊ आइ गई ना, वो चाँव मार दो। बताई तो भाई। हाँ, आवे दे। कौन है वो? ज्योति मौर्य, जो इन दिनों काफी चर्चा में है, अपने पति को धोखा देने के चक्कर। ए भैया, ए, रुको, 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 रुको। का भैया? अरे भाई, ई साला का होता देश में? का होता है यार? अरे मेहरारू इतने बड़े पद पे होई कि आई का करत यहाँ? एसडीएम बना, लेकिन ज्योति सही कहा थे भाई कि मेहरारू के दिमाग पैसे पे होत है। और अब वो सही कहा था भाई। सब पैसे करावे भाई। अरे भाई, हमरे मेहरारू एसडीएम के तैयारी कर दिया, इलाहाबाद जाए बिना जिद करे बा। जाई भाई, नहीं गए भैंस पानी में। यार भैया, अब यार हम तो आओ चली जाए यार, जहाँ कहाँ जात रहे यार। नहीं भाई, लौटावा तुरंते। यार लौटा रही यार। अरे यार लौटावा यार, हम आगे ना जाते तनिको, तू घरे चला भाई। अरे यार भाई, अबे कुछ कमाऊ ना भैया, भैया। अरे भाई, भले हमका तू वापस पहुँचाओ बस जहाँ से। देखा भाई, जात तो, लेकिन हमका कुछ हिसाब दे दे, हाँ। अरे हाँ भाई, चल भैया, पहुँचाओ पहले। चला भाई, चला। चला यार, चला यार। नहीं, मैं मेरा उठा के ओए भाई, ओए, ओए। चला यार भैया। ए भाई, उतरा, उतरा पहले तू। का हो यार? यार, आगे बहुत कीचड़ भाई, आगे गाड़ी न जा पाए यार। अरे यार, चलो भैया, छोड़ दे यार। नहीं यार भैया, उतरा अब आगे यार, कहाँ लग गया, कीचड़ लग गया का यार? अरे यार भैया, हम कैसे जाओ यार घरे? यार, जैसे जाए यार, पहले उतरा तू। अरे यार, देर होता है भाई। माफ करा भाई, अब आगे न जा पाए यार, कीचड़ में लग जाए गड़िया अपन। अब जा दे यार, भाई। देर होता भाई। हाँ, जा, ठीक है। ले, हमको भले मार द्या, हम तोका एसडीएम ना बने दे, हम तोका खोवे ना चाही। सब का एक तराजू में तौला था, सब मेहरारू ऐसे ना होती। तब? तब हम जाते अपने बाबू ने की बुला लेकिन। काहे बिना? का करी, ये तो हमको प्रयागराज भेज दे पढ़े खातिर। चाहे बाबू के जाए, चाहे अम्मा के यहाँ, हम जाए ना देब तोको पढ़े। क्या बात, जाए देबे ना हमका? नहीं ना जाए देब। चलते बाबू लगे फोन कहीं बुलाऊबे। बुलावा, अगर बुढ़ऊ सरऊ आइ ना, वो चाँव मार दो। आवा दे बताई तो। हाँ, आवे दे। फोन लगाओ। रुका, लगावा। लगावा। कहाँ जाता, कहाँ जाता? हाँ बाबू, हमार पढ़ाई रोकवा दे, अगर ना पढ़े जिन जा तू। आवा ता? ठीक है, जल्दी आवा। अब हमरे बाबू आवा ता, बताएंगे। अब जाते घरे। चला तो आज बताई थी। अरे बाबू, आइए। हाँ बेटिया, आइए। आओ भैया। का बा दीदी, का हाल है? का हाल बताई भैया, पढ़ाई वढ़ाई नहीं देता हूँ। कौन के पढ़ाई रोक दई है? आवे तो इनका हम बताई थी। कहाँ है? कहाँ बोलावा? काटी डब उनका, काटी डब ऐसे बोटी। चुप रहते यार बाबू, कब मार काटे उटे के बात करत रहा था? कोनो मुर्गा और बकरा हो गया है का, काट दे रुपया? चुप रह बे चंटुआ, हमरे बिटिया कुछ कहिहैं तो उनका काट डालब। का भतीजी, काहे मने पढ़ाइया रोकवा दिहे हैं? का बताई भैया तोका, एक जनी रहेन ज्योति मौर्य। हाँ। तो उन अपने मन से छोड़ दीन, तो उहे उन्हों संकट दिया दाबे या। इतना नहीं पढ़े देता। आवा इधर, इनका बोलावा तो। वही घर में लेटा। वाह, वाह। भैया नमस्ते, बाबू नमस्ते। खुश रहो, खुश रहो। अरे बाबू, कैसे यार, एक चश्मा लगाया है, कैसे हो रहा है? का करी बेटवा, एक की सही रही, एक की गड़बड़ रही, एक के ठौर लगा ली, पैसो बच जाए। अरे यार बाबू, कितना लागत, दोनों चश्मा लगवा ले हम तो का। नाही बेटवा, एक की सही है, एक ठौर गड़बड़, एक के ठौर में पैसो बच जाए, का फालतू में पहले ही बतावा, काहे बिना इनका पढ़ाई रुकवावत हा तू? दोषी का मतलब है? पढ़ाई नहीं पढ़े? हमार बहिन है, पढ़े चाहत, यहाँ पढ़ावा इनका। तो पढ़े तो जावे ना, जरूरी है ज्यादा पढ़े। अरे उनका ख्वाहिश यह कुछ बनाए क्या? और तहा हा का तू पढ़वावा उनका और। सही कहा था भैया, बाबू कुछ बोल रहा? का बोले इनका, हम काट ही जाओ। काट दोगे? हाँ, काट ही जाओ, काट। तोका हमेशा कटाई फिटाई निकला है, रिश्तेदारी में है यार, जीजा है, तू काटे पीटे के लगा रहा था। चुप रह बे चंटू, बता। पकड़ लेता बाबू। इनके का कुछ हो? ऐसे करबे तू सबे? जबरदस्ती करता है? पैसा खर्चा होत, पैसा पढ़े लिखे में। तो तोहार खर्चा होता है, हमार खर्चा होता है, तो उसी का मतलब है? पढ़वावा इनका पहले। पढ़ा लिखे ना बा, का सोचता है, नहीं, एसडीएम ज्योति तरह भाग जाए गांड लात मार के। अरे सब लड़की एक तरह थोड़ा ना होती। और का? तो उसी से मतलब है, देखा, आए है इज्जत से रहा, नहीं चला जा, जा। दीदी तू पढ़ा, देखी के रोका था। हाँ भैया। ए, आहे, कहीं जाइए पढ़े, बतावा। तू अपन घर देखा, हम अपन घर देखी। अपने बहिनी के बर्बादी करे घर, ठीक है ना? कोनो बात फंसे तो को बुलाओ दुनिया लेके। बाबू, इनका दुइ जने तो हमेशा रहा किया है एक ही जगह। चला आवा, हम तो चली जा घरे। काट ही जाओ, काट। अरे। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, आप फिर भी कितनी सुंदर हो। हम सुंदर हई ना? हाँ। तो फिर चली इलाहाबाद में उ एसडीएम तैयार करे। सुन हाथी कुकुर बिलार, हम जानी चाल तोहार, होबू दूसरे के संगे फरार, कटबू ना को कान हमार, होबू दूसरे के संगे फरार। ई का बाटे का था? तैयारी वारी जिन करा। तैयारी ना करी? हाँ। तो हमका सारा दिन बैठे उबिये ही लागत। तब चला काम करे घरे के। घरे के पूरा हरदम कमा करी थी, और कुछ बतावा। तो काम ही करे के है, पैसे तोका देखे के है। और का? चला हमारे साथे। तो काम बताई। ज्यादा भूख लगा है ना कमाए के, चला। चला, काम करा। तो एसडीएम में ज्यादा भूख लगी है ना? कौन काम हो यार? ये मेड़ बांधा गया है। ये का कर रहे हैं? अरे बीड़ी मिले, तमाकू मिले, माचिसियो मिले, सुपारी। हम जाते हैं ना। काम करा, 300 रुपयो मिले। ये का ना कर रहे हो? ला काम करा, 300 रुपये संजय मिले। तो तोरे भूख चढ़ जाए, 300 ना, सब नहीं करिए। करा जल्दी जल्दी, 300 रुपये बात है, जल्दी जल्दी काम करा। और एक बाबू। हम थक गए अब। अबहीं ने? हाँ। तो 300 रुपये कहाँ से आए? तो रहा, हमका पैसे ना चाहिए। लगन में नहीं। नहीं। चला फिर घरे। चला। चला।